खाना बन गया? आ गयो? वहीं रुको। आरती वाली थरिया ले आओ, इनके आरती उतार लेई। जब तक मोरे तोरे दुआरे छुछुआ ना आवे, अगर इनका भूख ना लागे तो इनके घर की रास्ता ना दिखाई दे। अरे डलमऊ वाली मौसी नेवता भेजन है विनोद भैया के हाथे, वह आया भैया उनके पास बैठे हैं विनोद भैया के पास। हाँ, नेवता हकारी लई लई रखो, और फिर जाओ कहूँ ना, और जहाँ जाते हो नंबर हमार दे आते हो, और फोन कर करके भी खोपड़ी हमार चुद्ध करत हैं। काहे, का हो गया? वो मंगत खेड़े वाली फोन करिस रहे, वो हमार हमसे भिड़ी पड़ी फिटिया रही रहे, काहे कि वो ना, कम से कम बराते तो कौनो आवा नहीं, बराते ना हो तो ना हमार व्यवहार तो वापस कर जाओ। काहे के उनका भेजवावा नहीं का? केके हाथ से भेजाओ? काहे वो आयुष घर है लेके? वही का लड़कवा का भेजे, ओका कोऊ चीन्हत है? गार्जियन तुम हो कि लड़िका है गार्जियन? पूरे गाँव में घूमे का और ताशे खेले का टाइम है, नाते रिश्तेदारी में जाए का टाइम नहीं है। जब तुम कोऊ के नेवता हकारी में ना जइहो तो तुम्हरे कोऊ दुआरे चला आई? कोई फालतू है का? लड़िका उनका भेजत है। हाँ, बिलेरेवा कुकुरेवा का अड़ावे और कुकुरेवा बिलेरेवा का अड़ावे। का कहते हैं? अरे वो कहत रहे कि वो भैया कहत रहे कि हम टंकी व्यवहार में भेजब, हम टंकी दिए रहे तो कहे हम टंकी हाँ, टंकी उनके वापस कर दी ना। अच्छा, टंकी और दो ठे टंकी की रही, दो ठे टंकी भेजा है और 500 रुपया, 500 रुपया लगा के भेजा। तो वो तो कह रही है कौनो व्यवहारे नहीं आवा है। अरे हाँ, ओके, तुम बात कराओ। आयुष, आयुष। वो अंदर नहीं है, वो हम ऐसे ही है। का है? वही दिन व्यवहार दे नहीं और का? दे तो आए। अरे वो मंगत खेड़े तो फोन आ रहा बार बार। मंगत खेड़ा कहाँ था? महेश खेड़ा बताए रहा। महेश खेड़ा दे? औ का? अरे यार, महेश खेड़ा में खाली यार 101 रुपया देख रहा है टंकी, मंगत खेड़ा में देख रहा है यार, का करो, मुँह मुँह समझावा, आय? लड़कवन के सहारे रहियो तो और का हुई? इनका भेजियो उर्दपुर तो जइहे महमूदपुर। लाओ फोन लाओ, का मिलाई। के का फोन मिलाई? वही कहीं उनका वापस कर दे। अरे वो बहुत मोटे दिमाग की, तेज है बहुत, वो वापस अब व्यवहार ना करी, अब भुला जाओ व्यवहार अपन। यही करे कहा था कि अपन काम स्वयं करे के चाहिए। अब काहे उनका वापस कर, दूसरे का है, वो व्यवहार हुआ तो? हाँ, तो वो कही ना का कि वो व्यवहार ना वापस, वो यह बोली कि वो जब तुम लड़का बिटिया बियाह करियो तो हम व्यवहार दे देबे आके। तो अपने यहाँ पर को ब्याह पर है यार व्यवहार। अपन तो लड़का के भी बियाह होइगा, बिटिया के भी बियाह होइगा। सुन लेव, अब तुम चाहे जितना खोपड़ी पटक लेव, ओखा तुमका नवा व्यवहार दे के पड़ी, अब ओखन से व्यवहार वापस मिली ना। का बताई यार, हम ही चले जाते तो ठीक रहे, पराई आसा नहीं तो बासा।